कन्हे आई नहीं जूठा बर्तन, अब ले ले आई हम माजी। जात्रा की बरात टिकी रही, डगर डगर रखा है। अरे यह मना कहत है कि लाव कूच के बर्तन अब हाय दी, घरा भर के नौकर बनी हन हम। नौकर होई, बर्तन माजी, चौका लगाई, खाना पानी करी। अरे कुल खाए खाए बस घुसुक लिहिन ही, एक एक थरिया खाए खाए। नाई कहीं के लाव मजाई धवाई ले आई। जब अपने घरे बहिनी हमार बियाह होई गवा है कि हम उबियाए के नहीं उबियाए, के जाने का देख के हमार दादा माई ये घरा बिहावा कई गए रहा, ना खाए सुख ना पहिरे सुख। यह मना कहत है बहिनी कि छोड़ छाड़ के यहाँ का हम भाग जाई। अगर कौनो ढंग के मिल जात बहिनी तो सही कही थे, यहाँ का छोड़ छाड़ के हम चली जातन, फरार हो जातन। ये रहते अपन दहिजरू पुतऊ, गन्ना गोड़ते अपन खाते। दहिजरू पुतऊ हमें भूज ढारत हैं, जा ढारत हैं। अरे बहिनी, सबके मन से तू देखी थे, रोज चाट लावत है, समोसा लावत है, चाउमीन लावत है, मोमोज बर्गर लावत है। और यही दहिजरू पुतऊ इनके कुछ जुहाते ही नहीं है। अगर इनके दहिजरू पुतऊ के कभो जुहाबो करी, लेके अइबो करी चार पत्ता चाट, तो दे दिहे अपने माई के है वही। ले माई, सबका बांट दियो। उनके माई बांटत बांटत किंची किंची दियत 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 हमें लगे वही दोना पहुंची। का बहिनी हम दोना चाटी? साड़ी लुगा बहिनी ना है कि कब अपने पसंदे पहिर ओढ़ लेई, ना है कि अपने पसंदे लेके पहिर ओढ़ लेई। पैसवे ना तो कहाँ लेबे? वह ले आई है बूढ़ा 400, 500, 600 वाला, वह पहिरो ओढ़ो चाहे वैसे रहो। ये मनसेधू हैया गाड़ू, चार पैसा कमाबो करिहे, तो लइहे अपने माई कइहाँ दे दिहे, नाई कि लायक हम्मे दिए। कितने मन से हम पहिरे ओढ़े कोनो चीज पाई। ई मनसेधू से बहिनी, एकदम से हम उबियाए गए हैं, उबियाए। तो जाने का हमार दादा माई बियाह के चला गया देख के। नैहरे बहिनी एकदम से हीरोइन खान रहत रहन, कौन नियर रहत रहन। और जब से हियाँ बियाह के आन, जब से तो एकदम से हम भगरिन खान है गन, भगरिन खान। अरे तो कोई हमें कहते ना होए कि नीलमी होए, नीलमी होए। कोई विश्वास ही ना करी कि हम ही नीलमी होई। काव से काव बनाए दिहनु छिंदी गाड़ू हमें। अरे एकदम से हमार जिंदगी नरक होइगा, नरक। अपना उछिंदी गाड़ू दिन भर इधर घूमी, उधर घूमी। और हम तो यही काम करत करत मरी जाइत है, मरी जाइत है काम करत करत करत। एरा ई छुंदी गाड़ो कौनो काम के ना है, काम के ना काज के, खाली दुश्मन अनाज के है। उछिंदी गाड़ू यही हाल है, उछिंदी गाड़ू का यह हाल। हम तो कही थे बहिनी, बेरोजगार मनई से हमार बिहावे ना भा होत तो नीक रहत। अरे जब से ऐसे हमार बियाह होइगा, हमार जिंदगी बर्बाद होइगा। भौजी पाँय लागी, और कहाओ? खुश रहो। कहाँ फैशन बनाए घूमत हो? कहाँ सवेरे सवेरे घूमत हो? अरे भौजी, कल्हियाँ बम्बई से आयन है, सैगर दिन होइ गवा रहा, आए नाई रहन हियाँ, तो वह हम कहन जाई सबसे मिल भेटाई लेई। बम्बई कमाए गए रहा देवर जी? हाँ भौजी, गए रहन बम्बई कमाए। अरे मजबूरी जवन न तवन कराई दिए। अरे देवर जी, तोहरे लगे कौन मजबूरी आएगा? अरे अबही ना बियाह भई ना गवन, पहिले कौन मजबूरी होइगा जवन तू परदेस में कमाए जाए परा? अरे भौजी, यह तो बड़का मजबूरी बाय कि जवन हमार बियाह गवन नाय भा। अरे सबे कहते हैं बेरोजगार है, कमात धमात हइये नाय तो बियाह गवन के करी। यही सेती गए रहन परदेस कमाए कि कमाए वमाए के तनी बैंक बैलेंस बनाई तो हमार शादी वादी हुए। कहूँ भौजी फिटियौतिउ बढ़िया लड़की देख के, कहूँ फिटियौतिउ करा देतिउ हमार बिहावा, सुंदर रहा तनी। अरे भैया, अब ना कमात धमात जवन तोहार बियाह नाई होत है, हमरे जन का देखो, ना कमाए ना धमाए तवन उनका हमार हमसे बियाह होई गवा। सही कहती भौजी, जनो भैया बहुत करमोक तेज रहे, जवन तोहरे खान अतना सुंदर लड़की से उनके शादी होइगा। हमें तो कहूँ लड़किये नाई सही आप मिलत ही। आजकल के लड़के पता नाई का चाहत ही, पता ही नाई चलत है। अरे भैया, आजकल के लड़के का चाहत ही, एका तो भगवान न जान पइहैं। बाकी ई जान लेव, आजकल के लड़के खाए कम हेरत ही, पहिने ओढ़े ज्यादा हेरत ही। अरे भौजी, चाहे जौन हुए, लेकिन तोहसे भैया के शादी होइगा, तो जान लो भैया के भाग्य चमक गवा। हीरा खान सुंदर बाड़ू तू, कहाँ भैया हैं, कहाँ तू हयू। अरे भैया, उनके किस्मत चमकत बाय, हमरे किस्मत में तो आग लाग गा। हैया गाड़ू से हमार बियाह होई गवा। उनके हैया गाड़ू काहे झूठ बोलत हू भौजी? शीशा खान चमकत हू, जरत जिंदगी तोहार बीता जात है। का चमकत हई भैया, ई तो खाली अपने देवर लोगन के खाई चमकित हई। अरे उनके हैया गाड़ू के कौनो चीज लावे के बूत बाय? ना कब्बो एक ठो लिपस्टिक लाए हुई है, ना कब्बो बिंदी लाए, ना कब्बो क्रीम लाए हुई है। उनके जुहाते ना है तो का लेके आई है हैया गाड़ू? बस ई चमकित है जौन अपने देवर लोगन के खातिर चमकित है। जिंदगी भर खाली यही गांव में यहाँ मेहनत मजूरी करत करत मारा जइहैं। अरे कोई गन्ना गोड़े जइहैं, कोई धान बैठावे जइहैं, कोई के गन्ना छीले जइहैं, बस यह सब करिहैं, एका सब करे आटे है। परदेस कमाए तो कभो जिंदगी में जइहैं ना दहिजरू पुतऊ। ना कमाए भैया ना धमाए, बस खाली यही गांव भर में घूम घूम के हरवाही जोतत हैं बस। देश परदेश तो कभो जाए ना हुए ना कहो। कमाए धमाए ना कहो, ना मेहरारू शौक पूरा करे कहो, बस यही गांव में रह के मेहरारू रखावत हैं कि ना होए कहूँ हमार मेहरुआ भाग जाए। अरे हमार तो मना कहत भैया कि हम फुरे भाग जाई। अरे भौजी, ई काव कहत हयू? जौन कहित जौन सहिए कहित भैया, कचाई गए हन हम ई उस छंदी गाड़ो से ती। हाँ भौजी, बतिया तो तू सही कहत हू, वह हाल बाय। अंधरे खाथे बटियर लाग गए। वही तो भैया, ना सकल ना सूरत, अब हमका पाई गए मुफ्त मइहाँ, तो वह कोनो कदरे नहीं करत है हमार। आ जाए दे भौजी, अब का करबो, बियाह भवा तो अपन सातों वचन निभावा। आ जाए दे भौजी, बियाह भवा तो अपन सातों वचन निभावा, का करबू? आई सातों वचन का पकड़े भगवती। हैं, नहीं तो। वही छुंदी गाड़ू नहीं के अपन एको वचन नहीं निभावत हैं, तो हम ई कुल वचन निभाई? वैसे भौजी, भैया कहाँ गए हैं? आ रहन तिनची उनहू से मिल भेटाए लेते। आ भैया के घरे गोड़ रुकत है, कहूँ यह दुआरी, कहूँ वह दुआरी, कहूँ इनके हाथे चाट ले, कहूँ उनके हाथ चाट ले। कितनो घरे गोड़ नाई रुकत है, कहूँ चाटत हुई है। जहाँ पाइन चाय पकौड़ी, चाय नाश्ता, तहाँ कई ली है। आ मेहरारू चाहे खाए पावे, चाहे वैसे रहे, वहाँ नाई बाझा है। तब मने भौजी कहत हूँ कि मने भैया तोहे कौनो सुख दियत नाई है। अरे भैया, उ दहिजरी पुतवा कौनो सुख नाई देत है, कौनो सुख नाई देत है। ना खाए सुख, ना पहिरे सुख, ना मेकअप करे सुख, कौनो सुख नाई है, ना घूमे टहरे सुख। चला भौजी, टेंशन जिन करा, अब हम आई गन है ना, अब तोहार देखभाल हम करब। हाँ? देवर जी, का कहे? अरे, ई कहिते भौजी, हम आयन है कमाई के, तो जवन तोहरे घटे बढ़ी, जवन कहबू तवन कमाई के हम लायन है दियबे तुहें। तुहें चाही तवन हमें बताई दिहो, हम सब लायक दियबे। टेंशन ना लिहो, अभी तोहार देवर जिंदाबाद। अरे भौजी, ई मुहा काहे बाइल हू? झटका लाग गई का? अरे झटका तो लागिन गा भैया, काहे का यहाँ हमसे मजाक करत हो? अरे भौजी, हम मजाक नाहीं करित है, हम ई सीरियसली कहित है। वैसे भौजी, तू हमके बहुत नीक लागत हू, तुहें हम पसंद करित है। जौन तू कहबो, जौन हम सब करब। सही देवर जी? और का भौजी, तू हमें बहुत नीक लागत हू, बहुत दिन से ई बतिया कहवैया रहन हम, लेकिन गाँव में रहन, टहरत घूमत रहन, इधर उधर कमात धमात नाई रहन तो नाई कहन। अब कमाए धमाए आयन, अब रुपया पैसा हमरे पास सब कुछ बाय, तब कह दिहन। जानत हाई भौजी, हम बम्बई में है ना, बैंक मैनेजर हन। अरे देवर जी, तब तो पूरा हरेक रुपया कमात होबो। अरे भौजी, बहुत रुपया कमाइत है। ई जानो कि रुपये पहिया हम सोइत है, जान ले रुपये खाइत पहिरित है, अतना रुपया हमरे पास बाय। अरे हमार मैया, तब तो इनही से हमार बियाहवा होए के रहत तो बढ़िया रहत। लागत बा भगवान जोड़िए गलत बनाए दिहिन। का कहत हई भौजी? अगर कुछ जरूरत हो तो बतावा, हम बाजारे जाइत है, अब्बे लाए के दे देबे चुप्पे से ती। जाओ देवर जी, काहे कहिया मजाक करत हव? अरे भौजी, मजाक नाई कहिते, सही कहित है। अगर कुछ खाए पिए के मन कहत होए, जिलेबी, समोसा, पकौड़ी, टिकिया, कुछ भी खाए के मन कहत होए, तो बतावा, हम उधर से लौटब तो लेत अइबे। अरे का बताई भैया, यहाँ जान लो कि बहुत दिन ले होइगा हुई, चार समोसा तो जीभी तरे नाई गा, और जिलेबी, जिलेबी तो 6 महीना ले होइगा हुई, जिलेबी तो मुँह कर ना गा हुई। अरे भौजी, तो तू चिंता जिन करा, अब्बे संझा के रे हम ही चाट, चाउमीन, जिलेबी, समोसा सब लेके अइबे, वही खिड़की के ताई पकड़ाई देबे, खिड़की के लगे खड़ी रहे, फोन कई देबे बस, और लई जायो, बस आराम से खाई लिहो बैठ के घर मा, कोई देखो न पाई। ठीक बाय देवर जी। अरे हे भौजी, आपन नंबरवा दे तू मोबाइलिया के, नंबरवा तो हमरे पसवा हइये नाय, तो फोनवा कैसे करबे? हालो चाल लेक होई तो कइ लिया करबे। ठीक है, हमार नंबरवा लिख लियो, 767372 लिख लियो हमार नंबरवा। और हाँ, डायरेक्ट फोन मत करियो, मिस कॉल मारो, मिस कॉल। और जब हमार मनसेधू न रहिहैं, तब हम फोन मिलाइब। ठीक है भौजी, अब हम चलित है, फिर संझक मिलब। का रे झखरुआ सारे, हमरे मेहररुआ से का फुसुर फुसुर बतुआत है? अरे भैया, आइ गयो। अरे कुछु बतुआत नाय रहेन, तोहरेन बारे में पूछत रहेन। कहत रहेन भौजी से कि कहाँ गए भैया, उनसे मिलबे रहेन। अरे सारे, जब रहिया में ऐसी आवत रहे तो वही तो ढबले लगा हम खड़ा रहेन, देखात नाय रहा तुहें का? अरे भैया, ध्यान नाय दिहन हम। हाँ, हाँ, हमें लागत बाय तोहार ध्यान ऐसे थी कहूँ अंतई बाय। चार पैसा काव कमाए लाग्यो ना, अखिया पलट गवा रहा। अरे भैया, तुहूँ उल्टा सीधा काव बोलत हयो। अरे पटीदार सारे ऐसे होते हैं, चार पैसा कमाए लागत है ना तो मनई नाई जोरत है। दूसरे घर बर्बाद करे में सबसे पहिले रहत हैं पटीदार साले। का भैया, फालतू में यहाँ दिमाग लगावत हव, ऐसन कौनो बात नइखे। अरे भैया, बहुत ढेर दिन के बाद बम्बई से आए रहेन, तो हम कहेन चली सबसे मिल भेटाई ली, और कोनो दोसर बात थोड़े नाई बा। कहो नानी, हम्मे देखते घरे में तोहार गुब्बारा फूल जात है, हमेशा मुंह फुलायन रहत है। और यह सारा से देखत रहन, बहुत मुसुक्की मार मार बतुआत रह्यू, बहुत खीस चिदुआरत रह्यू। अरे पटीदारी का छोट देवर हुए, बतियाई लिहन, तो तुहसे का? तोहे बहुत खुन्नस सवार होइ जात है। देखो, हम बोल देई तो। अतना प्रेम से हमसे तो नाई कहियो बोली बतुआनियो। अरे तुहे हम काटे दौरी थे ना, तोहार वैसे सहुरवे बाय। तो का तुहसे प्रेम से बतुआई बोली? का वैसे सहुरवा बाय हमार? तुहे कमाए खवाए नाई पाइत है कि पहिराए नाई पाइत है? कौन चीज सहुरवा हमार वैसे बाय? अरे का कमाए खवावत पहिरावत हो, वो तो भगवाने जाने। जिंदगी जरते बीतत है हमार, तो का तू कमाए पहिरावत खवावत हो? जितना कमाइत है, वही हिसाब से खवाइत पहिराइत है। जितना पावत है, उतने में यहाँ खुश रहो, ज्यादा लालच ना फैलाओ। ए उछिंदी गाड़ू, का तू हमें दियत हो? का तू कमात खवावत पहिरावत है, जब हम खुश रही? कबो कबो चीज लवार ना है, का तू दियत लियत हो हमें, आय? जरते जिंदगी बीते जात है। अरे ना कहो तो एक ठो टिकुली जुहाए, ना कहो सेंदूर जुहाए, ना कबो चाट चाउमीन लेके आवत होबो। का दियत हो हमें कमाई के? सरऊ तू अबहिन खड़े हो, चार पैसा काव कमाए लागे, आए हैं आग लगावे हमरे घरे। संझा में चला जाओ हियाँ से, निकर। अरे भैया, हम काव किहा हन, हमरे ऊपर काहे भड़कत हो अतना? ससुरऊ, पैसा कमात हो तू अपने ताई कमात हो, हियाँ आई के हमरे मेहरारू भड़कावा ना करो, निकरो संझे में हियाँ। दोबारा देखी ना हमरे मेहरारू बोलत चलत तू है, ना समझ लिहो तो ठीक ना होई। देखो भैया, तू गलत समझत हो, ऐसन कौनो बात ना है। हम तो भाभी से ती किंची हंसी मजाक करे आए रहेन। जाए के अपने घरे हंसी मजाक करो, हमरे घरे हंसी मजाक करो नाही। ठीक है भैया, जाइत है। मेहरारू पाइ गए हैं लल्लन टाप, ओकर कदर करते ही नाही है, कौनो चीज जुहाते ही नाही है इनके कि दिया लिए, और कोई कुछ बोल दे तो जर जात हैं। भगाई दिया उछिंदी गाड़ू, तोहार करेज जुड़ाई गवा, और का किंची तरी भर हंस बोल दिया हमार करेज जुड़ाई गवा, तुम्हें उहो नाई देख के सबर भवा। देखो मलकिन, ये लोग हैं हमार पटीदार, और ये बहुत लफंगा बाय। ऐसे लोग से बात करल ठीक नइखे, ऐसे बातचीत ना करा करो, बहुत लफंगा बाई। उछिंदू गाड़ू नहीं का, लफंगा हुए, अतना रुपया कमाए खाए, घर बनवाए लिहिन, बैंक बैलेंस कइ लिहिन, गाड़ी मोटर खरीद लाए, और लफंगा हुए, ये लफंगा हुए। अरे लफंगा तो तू हुआ, तू से तो भले हई, न कमाए न धमाए, दूसरे के यहाँ लफंगा बतावत है। तू से वही नीके है, लाख दुना नीक है। चाहे जौन हुए, वही नीक है, भला रुपया तो कमात है। एकरे मतलब हम ना रुपया कमाए थे तो ते हमार कदर नाई करबे, आय? हाँ, हाँ, नाई करबे तोहार कदर। हम कही थे मलकिन सुधर जाओ, आज के बाद तुम्हें वैसे बोलत ना देखी, बताए दी थे। हाँ, हाँ, वैसे बोलब, बतवाब, हंसब, ते का कई लेबे हमार? उठाए के लाठी सही कई देब तुहें, जान लिहो। तोहरे मुड़े में एक्को बार बचे नाही। हाँ। अरे तोहरे मुड़वा में ना एक बार ना बची, एक बार। अरे तोहरे घड़ा भर के ना हम जेल करा दे ना तो हमरा रंगीला नाव नाही। हाँ। उ चंदे गाड़ू नहीं कर, अपना तो कमाए के लायक दीहे नाही। अब अगर कोई से बोला बतवाए लागो तो उ देख लिहे, इनके आँख फूटे लागी। माने तू मनबू नाही, बतुआवा वहसे। हाँ, हम बतुआब, वहसे बतुआब। ये का नाई पावत हिस हमरे हियाँ, का नाई पावत हिस, जवन ते वहसे बतुआबे? कहूँ हम कमाई चला जाई भैया देश परदेश, और कहूँ फरार ना होइ जाए। नाही, नाही, अतनी नीक मेहरारू हम छोड़ के जाब नाही कहूँ कमाए। ये जवन गाँव में यहाँ लागी काम धंधा, ये मेहनत मजूरी करब, जाब नाही कहूँ कमाए। ओ छिंदू गाड़ू नहीं कहे, ना दिए का ना लिए का यहाँ। कोई देख देत बाय, तो वो इनके आँखी नाई देख जात है, जर जात है, फूट जात है। लगनी तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगनी तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। का बताई बहिनी, 10-15 दिन होइ गवा पड़ोसी वाले देवर जी से बतुआत। और जब से बहिनी उनसे हम बतुआए लागे ना, तब से यह जान लो कि हमार पूरी पूरी जिंदगी चेंज होइ गवा। काव कही बहिनी, यहै घरा एकदम से ती हम्मे काटे दौड़त रहा, काटे। यही मना कहत रहा, कब ई घरा दुआरवा छोड़ के और हम भाग जाई। लेकिन अब तो बहिनी, यहै घरा दुआरवा इतना नीक लागत है हम्मे कि अब हम काव कही, सुहाना होइगा, सुहाना घर, दिन रात सब बहुत ही नीक लागे लाग हम्मे अब हियाँ। बड़ा मन कहत है बतियाई के, यहाँ मोह लागत है। ला बतुआए ली। आज हमरे मनसेधू भैया नाई हैं, गए हैं कामे पइहा, राती भरे मइहैं। तब तक लाव आज बतियाइन लेई, केहू देखइयो तो नाई है। जेठानी लोग सब कहूँ अपन टहरे घूमे गई, खेते पाते कोई नाई है। और लाव कह दे कि बजरे से चाट चाउमीन लेत अइहैं, बतुआई लेई कि ना बतुआई। आए बतुआई लेई, कह दे कि चाट चाउमीन तो लेत अइहैं। हाँ बहिनी,